कि तू नीक नाय करत यह, है नहीं तो महीना भर होइ गए, हियाँ तमाम टहल परी यह। हमरे पिचकावा पर न लगवाया, बताए देत है, जौन कही मान लेवा करा। ए, नहीं तो आइ जाबे, बस चार दिन हियाँ सुख से खाए दा, रहाए दा, तब अउबे। समझे? ऐसे ना आवे वाली है। तोरे घरे वालन के तो रोजे डेरामा रहत, हम डेरामा से ना आई। समझ में आई कि ना? हम काऊ ना करा करा। अच्छा, तो तू यस ना मानबू, तोहरे घर तोहरे भौजी हरे का फोन कइ दी, तब बे। फोनवा तो तू कइ के देखावा ना, तब तुहें बताई। एक बात बताई देती, हमार बात हमरे ले करा करा। वैसे वैसे सोचा थी कि कब चलिया, कब चलिया, और तू कह देबे तो हम चलिए, हमें जाइन का पड़ जाए। हाँ, नहीं तो सीधी बात बताई देती, हम आओ तो उतना आई है वही, और ना वही कहा केहू से। छुट्टी पार होइ जाए तब अउबे, समझा? और चुप्पे फोन धइ दा, घरे के पिछवारे आइ के फोन करता है। जाए दे, तोहार जस मन कहे तस करा, हम ना बाझा है। और रही बात घरे वालन के, हम बताइ देब, हम कहि दे ना आवत यहाँ तो ना आवत। ऐस कुछ ना कहा, कहि दे आ जइहें दो चार रोज में, फालतू के आगे ना लगावे के जरूरत है। अब हम रखत है, जाई थी, भौजी चाह बनावत ही, तनी चाह नाश्ता कइ ली। यही चाह नाश्ता खातिर हुआँ परी नहीं यहाँ, बना बनावा मिलत है, आपन खात यहाँ मजे से, हियाँ करे का परत है, यही लिए भागी भागी हुआँ जात हूँ। चाहे वैसा अनकुसाती नहीं होए, लेकिन तोहरे समझ में ना आए। अनकुसाती ना है, अनकुसाए के हमार का कइली है? जौन हमें खाए का है, करे का है, ओका करबे करबे। हमें रहे का है, रहब। हम कुछ करी थोड़ी ना, खाब और सब सामान लेके चल देबे। अच्छा ठीक है, हम रखत है, जब मन कहे तब आओ। हाँ, हाँ, रखो। ई तो बढ़िया भा, मानी गए, रहे पाए जावे। चली देखी भौजी, अरे बहुत कुछ बनाए हैं खाई। यह सब हाल इनके माई के रहा। अब का बताई, तोहरे सब आऊ तो बुढ़ाई गए रही, लेकिन हमरे रहे पा माई बिटिया का जलवा बहुत ज्यादा रहा। ये बिना ब्याहे के रही और ससुइया का जानती नहीं यहाँ का हाल रहा। ए बड़की जीजी, एक बात बतावा, ये ननद रानी जइहें कब? हमार जीव कचाए गा है बड़की जीजी, मोर जीजी, हम बहुत तंग आइ गए। इनका सीधे कहि दाब अपने घरे चली जाए, तंग कइ के रखि दे यहाँ। अच्छा बैठ, बैठ तब तक बात करी। जीजी काव बैठी, एक बात बतावा, करब खवाउब नाय गाड़ परत है, जितना इनका झेलब बा है, बहुत झेलब है, कितना झेलावत यहाँ है, नरक कई के रख दी यहाँ, नाय सोचे रहे अब कि इतना कचवइया, ये अपने घरा कैसे जियत होइया। बात तो सही कहत यहाँ, हमहू कचाई के आए रहे जीजी के लगे कहा, ललका जीजी हम तोहरे साथे बिल्कुल सहमत हई। बड़की जीजी का पता ना काहे के ना कौनो असर होता है, हमरे सबका इतना काहे के होता है। तोहरे सब इतना काहे परेशान होती है? जब तुहें बताए देन कि उनका ई आदत है, वह दोनों जनी ना सुधर सकती हैं, ऐसे उनके महतारी, ऐसे उनके बिटिया। ये सास, महतारी बिटिया जौने दिन सुधर जाए, जाना घर के फिजा बदल जाए। बहुत तंग हमहू के रही, लेकिन का कही। बड़की जीजी, तोहरे तो कौनो असर ना पड़ता है, हमरे जियरा से पूछा कितना असर पड़ता है, हैं नहीं तो। अब बतावा, अबे तक कपड़े लत्ता पर नजर राखत रही, खाए पिए का डरामा करत ही, 10 बजे तक का सोइहें। अब वही जानती है बड़की जीजी, कोलौना में जौन मनइवे लाग हाँ बेरनिया खातिर, हुआँ के ताए हम चाह बनाएन, उनका चाह पठेन, हम जानेन कि ये बची यहाँ। जनतिन यहाँ ये कहि के गा रहे कि निक के चाय बनाऊ, काहे से मनई मजूर रोज नाई लगते हैं। अपना तो चाहे जवन कुछ खाए ला, लेकिन जौन मनई मजूर का खवावा, वो अच्छा खवावे चाही। हमहू खूब निक के दूध डार के, जितना दूध रहा, बढ़िया, काली मिर्च, लवांग, इलायची कुल डार के बढ़िया एक डल्लू चाह बनाएन। पाँच छह जने रहे तो हुआँ चाह पटाई देन, इनके ताई एक गिलासा बढ़िया ढाँक देन बनाई के। अब ये उठी, हम कहे, "जीजी, अबे चहिया गर्मी नहीं है, गरमोए के जरूरत ना है, तू दतुइन कैला चहिया पी ले, नहात रहू अपना।" कहती है, "ना, ना, आज तो हम नहाए के चाह पियब।" अच्छा ठीक है, हम कहे, "जाए दे, गरम कर देबे।" ओहू के बाद कहत यहाँ, "ई धरी चाह है का?" हम कहेन, "हाँ भाई, बनाए रहन मनई मन कोठे।" कही, "तू का हम मनई इतनी नहीं लागत ही, तू का मनई इतनी नहीं लागत ही, जात ही बूढ़ा से कह देबे, जात ही अम्मा से बताए देबे।" इतना हमार दिमाग खराब बा जीजी, घर मा दूध हबे ना आए बाटे, कल्लू आउबे ना आए भाई, हुआँ दूध लाग होए, कई घर एक धरा है, केउ लवैया ना है। बताओ, अब हमका काली चाह दी, तब बूढ़ा चिढ़े, ई चाह गरमाए के दी, तो ये डरामा करें। हमरे बस का तो नाहीं ना बड़की जिज्जी, हम इनका ना झेल पउबे। देख लियो ना ललका जिज्जी, आज सबेरे के टाइम तू गऊ बनावे, संझा के बनावत रहू तो नाहीं। हम रोज एका झेली थी, हम इनके खातिर अलग से चाह बनाई थी। जब ये मंजन कई के आवत ही तब पूछ लेई थी, "जिज्जी, मंजनवा के एक बदिया चाहवा पीबू या नहाए के बदिया पीबू?" अरे दखिनाही, जब इनका कभो हम नहाए के पूजा कइके चाह पियत देखे होई तब ना, इतने दिन से तो हमहू यहाँ देखत ही कि या बासिन मुँहे चाह पी लेथी, मंजन कइके जुरते चाह पी लेथी। इनका का मतलब है पूजा पाठ होता का? हम इनसे बहुत तंग आइ गए। अब गई बूढ़ा के लगे बतावे, सुनि लेइहैं तो बूढ़ो बहुत बिगड़िहैं, बहुत तंग आइ गए सही मा। ये बहुत लगा लूथरी लगावत हैं। बूढ़ो का हम सोची थी बहुत बर्दाश्त करती है, इतना बर्दाश्त करत ना रही। बतावे या कुछ करे, अब गर्मी छुट्टी पार होइ गया है, इनका कहि दा अपने घरे जाए, कौनो न कौन जुगुत भिड़ावा, नहीं हम सब पागल ही होइ जाबे। पितको अब तो हमरे बहुत लाग बा, तन्हन का सिर्फ कहित ना कि अगर हमहू देखाऊ विरोध तो लड़ाई कइ लेबे तन्ने। अब यही गौनई ननद से झगड़ा करब, गाँव मा कितनी बदनामी होए। हम यहाँ सब डेराए डेराए रही थी, हम यही तान आए करी समझू, नहीं तो थक तो हमहू बहुत गए ही इनसे। एक बात बतावा, ये हमार तीन धोती लइ चुकी, जय बार हम नई धोती निकारी थी पहिरे का, तैसे कह दिहे, "भौजी बड़ी नीक है, हमका दे दे तू।" तीन धोती, पेटीकोट, ब्लाउज लइ लिही, और तो और जौन संडिलिया पहिर के आ रहे, इनके एक अंगुर बड़ी है, तब वो कह दी कहीं कि भौजी ये का हम पहिर। हम हर चीजिया इनका देत चली जात है, समझू? अरे भल कहियो बड़की जिज्जी, हम तो केहू से ना कहन, हमार पहिरियो धोतिया उठाए जात ही, तीन ठू नई लिही, पहिरी दुई ठू लइ लिही। कहीं जिज्जी, भौजी जब तू एका पहिरा तू ना, तोहार चेहरवा चमकत है, हमहू पहिरब हमरो चमके ना, हमें दे दा। पाँच धोती हमार लइ चुकी हैं हमें तक। अरे वह हाल हमरो है, हमरो चार ठू लेहे यहाँ। और जिज्जी तुहें का बताई, जौन वह दिना मंगलसूतवा पहिने रहे ने, हमार भौजी भतीजवा के मुड़नवा मा देहे रही, तो वहू मा नजर गड़ाए यहाँ कहत रही कि हम जाए लागब तो भौजी हो हमका दे दिहो। ई आदत हमका बहुत खराब लागत। चिमटी, जूरा, बक्कल, केलेचर, जवन चीज रखा रहे कमरा में, कुल लगाए लेंगे, लगाए के चल देंगे, हेरवाए देंगे, नहीं ओका धोए के अपने बक्सा में धइ लेंगे और लेके चली जाएंगे। हर बार यह करती, बोली तो ना बूढ़ा के मारा, लेकिन अब की हमहू बर्दाश्त से बाहर आए। कौनो जुगुत भिड़ावा जाए, और इनका भेजे का इंतजाम करा। भल कहो जीजी, भल कहो। तीन तिगाड़ा काम बिगाड़ा, तीनों भौजइया हमरे काव बैठी पंचायत लगावत ही। तनी पूछी तो जरूर हमरे बारे में कुछ पंचायत करत होइहैं। चुप रह बड़की जी, आवत यहाँ। आवे दे, इनके कौनो चाँप नाहीं चढ़ी हम। एके आदत खराब रहत ना, ओका कोई डरावो ना करत। का हो भौजी लोग, हियाँ सुखमन पाती फैलावे आए रहू कि हियाँ पंचायत लगावे आए हैं? केस पंचायत करबे? हर घड़ी अम्मा ती ना उल्टे काहे बोला तू? हमरे सबका काम में फुर्सती नाई ना। हम आएन सुखवन फैलावे, दखिनाही आई सो का फैलवावे, ललका आई खटिया घामे धरे, खटमल होई रहा। अच्छा, अच्छा, अब समझेन हम। तीनों जनी कामे से आए, कौनो बात नाई ना। ए बिट्टी, कब जाबू तू? अब तो तोरे लड़कियन के स्कूलवो खुलि गया है जानो। सरकरियन तो पढ़त है, प्राइमरिया में, मिडिलिया में जाए लागे लड़कवे। ए भौजी, काव तू यस कहतिया? के जुरते पढ़ाए बलिस्टर बनाए दिया था हमरे लड़कवन का? हैं, नहीं तो जाबे करबे। अबे कहाँ? अबे चार छह रोज और रह ले, खाए पी ले बढ़िया। यहाँ नीक नीक बनाव बनाव मिलता है, खात पियत यही। तनी सुख के नींद सोए ले। अब साल भर वही तो चुरे के रहत है। आई थे मने आई थे चौथे पचाए तीसरे महीना, महीना, महीना भर के। लेकिन जवन इहमा सुख से रहत यही, तब ना रह पाई हम। जब सरकार स्कूलवा खोले बा, अब बच्चवे अइहें तो का पूरा दिन मास्टरवे बैठाए के रखे रहिहें? कुछ ना कुछ तो पढ़ौबे लिखाव करिहें, और ना पढ़ावत होइहें तो दो चार दिन बाद से पढ़ावे लगिहें। लेकिन तोहार फर्जी आ कि जाए के पहिले से लड़कन के ड्रेस, कॉपी, किताब और स्वेटर, ओ, कहा थी स्वेटर, जूता, जोराब कुल फिट के रहा। ताकि लड़कन के कौनो ऊ ना होए। हाँ, और का, हमरे सबका देखा, अब जाए के रहा, हम सब नाय गएन, मना कइ देहन कल्लू के बप्पा से। हम कहे नाही, अब वहाँ लड़का नवई रहा, अब की दसई में गा है। अब बोर्ड के पेपर रहे तो थोड़ा पढ़े लिखे फोकस करबे, ई फोकस के चक्कर में नाय गए हम। देखा भौजी, तोहरे सबके बात अलग ही, हमें ना अबे जाए के है, हम अबे कुछ दिन सुख कई के तबे जाबे, और तोहार सबके मर्जी। और एक बात और बताई देती, हमरे घर से कौनो फोन फाटा आवे, तोहरे सबका न फोन करे के जरूरत ही, न बतलाए के जरूरत ही। काहे से तोहरे सबे कह देबू कि हाँ, ये ना जावा चाहते हैं। हमार जब जीव कहे तो हम अपने आप ही चली जाब। जात ही तनी के दाल भात लइके खाए लेब भाई। अबे तू सब सुखवन पाती फैलावत या। अब आऊ तो साथे खाबे। अरे ना, ना, जीजी, चलत ही दीदी, हम खाना दे चली था, परेशान ना हो, दुई बार का खाबू, चलत ही। आवा, नहीं तो हम खाए जात ही। करे ललकी, ई काहे कहे कि हम परस के देत ही, हैं? ई गलत बात ही है ना? कुछु गलत ना है जीजी, तू ना जानतू। अब्बे जइहें दाल चाउर अलहौले सखर सखर परस के खाए लेइहें, रोटी सब्जी न खाइहें, सबके हिस्सा खाप खाए के और कुकर ढनगाए देती, कहती अब फिर बनवा। केकरे इतना गर्मी में बूता है चूल्हा पे दो दो तीन तीन बार बनाए। देखत यहाँ बड़की जीजी केतनी ही कनी यहाँ। स्कूलो खुले के कहि दीन गा, घरे के कहि दीन गा, कहि दी खबरदार हमरे घर से कौनो फोन आए उठावत ना जाओ। ये कौनो बात या जीजी, हैं? इनका पठवा कौनो मेर। कुल दाल सब्जी खाए लेती लड़के, दिन भर लोन भात खात है, बहुत रिस लागत है। कहा तो सही है रे, कुछ ना कुछ जुगाड़ भिड़ावे के पड़े, ऐसे तो बात बने वाली ना आया है। हम तो कही थे जीजी, एक आइडिया हमार माना, अब्बे बात बन जाए। बतावा ना ललका जीजी, कौन आइडिया, जल्दी बतावा, कौनो मेर इनका टरकाए पावा जाए बस। देखा, बड़की जीजी ना उनका देख के फोने पर जोर जोर बतलाए। अब ई नाटक करें कि जानो उनका बूढ़ा खत्म हो गए। अब बस वह अपन रोवत पीटत चल देइहें। जब वह चली जइहें तो रहता में फोन कइ के कह दीन जाए कि अरे वो तो कौआ बैठा रहा तोहरे सास के ऊपर, यह लिए चलियो जइहें और काम हो जाए, बूढ़ा बची रही। ई तो बहुत अच्छी बात है। हाँ, सही में, ला फोन कइ के कही, जब उनका देखी आवत। आवत यहाँ बड़की जी, सब जनी रोआवा। अरे, ये हमार तीन तिगाड़ा काम बिगाड़ा भौजइये, तीनों बैठ के कैसे रोवंदी बा, काहे रोआवत ही? चली पूछी, का बात यह है? जानत हो दखिनहा, जवन आपन बच्ची आवत ही, महीना 15 दिन रह जाती, फिर ना रहे के पइया, अगर ई बात सच निकरिए तो। बाहे तो बड़की जीजी, हमरे तोरे तरह देवरान जेठानी में थोड़ो हाँ बिट्टी हमार, अकेली नहीं हाँ, अकेले देख के बूढ़ा किए रही बियाह गवन। हाँ, अकेले एकरे मारे कह रही कि हमार बिट्टी काम धाम ज्यादा ना कर पउते। वैसे बूढ़ा उनके पूरा घर संभारत रही, घर दुआर देखत रही, दुआर रखावत रही। अब ये बांध ही उठी है, हमार बिट्टी आवे ना पाई है। आवत ही, आवत ही। अरे बूढ़ा कैसे गयो? हमरे नंदिया के बारे में एको बार न सोची बूढ़ा, आज के तो तनिको कुछ जानत नाई देश दुनियावा। नैहरवा न आवे पाए मोर नंदिया, हे बूढ़ा ई कैसे धोखा दियो। अरे, एनहन तो नंदिया नंदिया कह के रोआवा थी। कवन नंद हमाइन तो एक ठो इनके ला पूछी का बात है, हमरे घर के कौनो बात तो ना है। का होइगा भौजी, काहे तोरे सबे मार रोवत धोआवत यहाँ? अरे जौन होइगा होए, केहू खिया कुछ भवे, गा तो गा, लौटे थोड़ा तोरे रोए से, काहे दुखी मन करत हो? अरे या मोर बिट्टी कोई गैर हुआ था तो यस कहती हूँ, तोहरे न बूढ़ा के जियरा का घाती के लाग है मोर बिट्टी। हाय मोर बिट्टी तोहार घरा उजरी जाए, बुढ़िया बहुत देखती रही तुहका। अनहिक सहारे तू ससुरे नैहरे टहरती रहू फिरी भई के मोर बच्ची। तुहै नाई पता कि सास एक ओढ़घन हुआ थी। हाँ मोर बच्ची, बिना ससुइया के घरा नाई नीक हुआ तै। गौवा देसवा वाले तमाम ताना उलाहना देई हैं। का हमार बूढ़ा का? हाँ हमार बच्ची, तोहरे बूढ़ा के हटेक परा बाय। डॉक्टर कहत है बचे के कौनो उम्मीद नाय बाय। वेंटिलेटर पर बाटी मोर बच्ची, वहाँ पास कोई लौटा नाय। बहुत सही, बहुत सही। भले सपर जाए बूढ़ा, तोरे सब काहे रोवतिया? हमें कौनो दिक्कत नाय ना। हम तो प्रसाद माने रहन उनके सपरे के। जानो भगवान हमार सुन लेहे का? और ई ना सोचत जा कि उनके ना रहे से हमार काम ना चले, उनके रहे से ना रहे से हमार और अच्छे से काम चले और हम नैहरन जाब। सपरती हुए सपर गया, हटेक परे चाहे जवन, हमें कौनो गम नाय ना। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। भगवान हमार मानता पूर करत है, हम बहुत खुश है। ये तीनों जनी चली यहाँ झांके बैठ के।